कसो है भाई? ओए यार, सोवत हाँ, ठोक के चला। अबे, ई का करता है? अरे, ठोकत जात रहे साहेब। अबे साले, मीटर ठोके के बात करते ही। अबे बोले, पगलई है का? हैं? देवाली में ठोके के हम कहत ही, ओकरे मुड़वा ठोकता है। साहेब, जगह पहिले बताइ देवा करा। बार छोड़ दे कहत ही। पहले तू छोड़ देना, हुर दे तोरे बहिया। पहले तू छोड़ा, तब छोड़ब हम। पहले तू पकड़े, हम पकड़े। हाँ, हम छोड़त ही। हाँ। सब तोहरे वजह से भा है। हमरे वजह से का भा? सब तोहरे वजह से भा है। का हमरे वजह से भा है? जब रात में गाड़ी जात रही, कहे हुई चला चला, तो काहे ना चला है? तब तो कहत रहे कि लड़की पसंद आई गई, नंबर दे दे तो चलब। हमहू तोका कहे है, जहाँ जनवा सा चला हुई पहुड़ सोवा जाए, तब तो कहे हमरे गर्मी ढेर लागत है, चला किनारे चली हवा लागे। हाँ, तो मतलब हमरे वजह से होई ना? हाँ, अगर चला होते तो काहे होत ई सब? हम कहत है किनारे न होत, चोरी होबे न करत, जनवासे में होत तो का करे होबत ई सब? फालतू ना बोला करा, बताए देत ही, नंबर देत हाँ तब तो। आय है, बता, बता, अपन गलती न देखबे, हमार गलती देखबे। तोहार गलती है। हाँ, बता, बता, तोहार गलती ना, ना। पूरा कपड़ा चोरी होई है। सब तोहरे वजह से भा है, मूड़ ना सनकाओ, ठीक है कि नहीं? आज के बाद तोरे साथे हम कतो जाब ना, ना हमका पूछे तू, हम बताए देत ही। अरे जा, चाहे भाड़ में जिन जा यार। ज्यादा उल्टा सीधे ना बोले, नहीं बस ठेल दे, बताए देत ही तोका हम। अरे चुप, मूड़ ना खराब करना, उठा के फेंक दे मऊ। नहीं, का करबे तू, हैं? अब भाई बताओ भाई। का करबे? अरे तो भाई दे दे भाई फिर। का दे देबे? हाँ। अरे तू सबे उतरा यार यहाँ पहले। ये क्या हुआ भाई? अरे लड़त का है यार, सवारी ढोवत है कि यहाँ टमटमर तोड़ देबे यार सब तू यार। ये नहीं लड़त हम। दुइ जने उतरा यार, हम ढोए ना पाओ तू सबे का। लगाए हैं चश्मा। अरे यार भाई यार, घर ढेर दूर है, छोड़ दे अरे यार। जाए जहाँ हो तू आए घर, तू उतरा पहले, हम भैया ढोए ना पाऊ, माफ कर हमका, हम जाते ही, उतरा पहले दुइ जने। कच्चा बनियान में टहरा था, एक तो भाग जाइए थे। हाँ यार। अरे पता नहीं कहाँ कहाँ से मिल जाते हैं सुबेरे सुबेरे, उतारे तो सिर चढ़ जाता है, पिछुआ लटक लेता है। आज तो पूरा दिन ही खराब है। का कमाओ बाबूजी, ये सवारी मिले तो होइगा काम। कहो तो, मीटर कहाँ लगा है? गाड़ी में। हम गाड़ी के मीटर के बात ना करते ही। हाँ। बिजली के मीटर कहाँ लगा है? वो लगा हवा वहीं। काहे बरे? ओका चेंज कई के स्मार्ट मीटर लगावे के है। Smart meter? हाँ। अरे हम तो सुने रहे स्मार्ट लौंडा होत ही, लड़की होत ही, अब स्मार्ट मीटर होए लाग? हाँ, स्मार्ट मीटर होए लाग है। तो हमका ना लगवावे के है। अरे काहे नहीं लगवावे के भाई? हाँ, हाँ, गाँव जे लगवाए हैं सब पछतात हैं। पछतात हैं? और का? का दिक्कतिया है? अरे यार, बिल बहुत ज्यादा आवत है। नहीं भैया, बिल ज्यादा ना आवता है, एहमा बिल आपके बचे। बिल कैसे बचे? हम देखा, हम बताओ तो, जैसे आप जितना यूज करिहे उतने बिल आए बस, ओहमा रहने फर्जी आइ जात रहने। ना, तो हमका ना लगवावेगा, तू सब फंसाए देते भाई ये कह के। अरे भैया, आप मीटरवा तो दिखावें एक बार। चला। या बाटे साहेब। ई आपके पुरान मीटर लगा है। ना साहेब, पुरान ना हुआ, जब लगाए रहे नया रहा है। अरे हमार कहे के मतलब पुराने मॉडल के मीटर आटे, एहमा जौन आटे बिल निकाले बरे आपके घरे रीडिंग करे आवत रहन है। हाँ। जितना रीडिंग में पर्ची बना देत रहन उतना बिल आवत रहन है। हाँ। लेकिन अब जौन हमसे स्मार्ट मीटर लेन ही, हाँ। ओका लगा दीन जाए तो बिल ऑटोमेटिक वहीं से बन के आई। ई कैसे साहेब? अरे, एहमा सिम लागत ना। कहाँ? पीछे। केकरे पीछे लागे साहब? अरे, मीटर के पीछे लगेगा भाई। अच्छा। मीटर निकाला हो, दिखावा पहले। तो एक काम करा, एका चेंज कराए ल्या। ना है साहब, रहे दे, इहे रहे दे, जानता है। का है, का दिक्कत है? अरे, बाद में करा लेब, और जा देखा गाँव में बस। बाद में करइहे तो आपका पैसा देइ के परे, अबहीं फ्री में लग जे। ना है तो अबहीं ना कराओ गया, जब बाद में कराओ जे, देखा जाए। अरे, मीटर निकालता है यार, तू का करता है? देखा भैया, ये अटै स्मार्ट मीटर। अच्छा। हाँ, एहमा आप रिचार्ज करिहैं। हाँ। जौन हिसाब से, हिसाब से बिजली यूज कर पइहैं। जैसे मोबाइल में है रिचार्ज खत्म, हाँ, तो फोन आउब जाब बंद। अच्छा। वैसे एहमा बा, अगर आपके रिचार्ज खत्म तो बिजली बंद, ऑटोमेटिक वहीं से बंद होइ जे। अच्छा, कहा थी साहेब। हाँ। हम मोबाइल के रिचार्ज तो कराए ना पावत, एकर रिचार्ज कैसे करब? फिर हमरे घर में तो हमेशा अन्हियार रहे। अरे, एहमा रिचार्ज करे के बहुत आसान तरीका है। अरे, तो पैसवा तो होए के चाही। हाँ, ई तो है, पैसा तो, लेकिन पैसा का बचत है ना। ना, ये सब फंसावत है, ये हमारा वैसे चलत है, हम रिचार्ज करब तो चले, हमका ना चाहिए ई सब, हम लगवाउब ना, बताए देते ही। अरे, बात तो सुनिए हमारी, इसको आप लगवाएंगे, हाँ। कहीं चले जाएंगे, अच्छा। घर की लाइट बंद रहेगी, हाँ। लोड नहीं पड़ेगा, तो आपका रिचार्ज नहीं खत्म होगा। तो घर में वैसे रहे? हाँ, हाँ। हाँ, हमरे गाँव चोरो बहुत आई हैं, हमारा घर लूट ले जइहैं। एक काम करो यार, केबल काट के फटाक से मीटर चेंज करा। केबल ना कटे। अरे, काहे नहीं कटे भाई? हमका ना लगवावे के है। नहीं तो आदेश है, लगवावे के पड़े। हाँ, तो ना लगवाओ, आदेश हो चाहे जौन हो, हम फूंक दे मीटर सीटर सब अबहीं। हाँ, तो मीटर फूंक दे, ओकरे बाद फिर हमसे लगाए देबे। अरे, एका फूंक देब। काहे एका फूंक देबे? जब ना लगवाउब, का जबरदस्ती लगउबे का? बताओ तो, महीना में 3-3 हजार बिल आवत है। हाँ, 3-3 हजार बिल आवत है। एमा तो ऐसे के 25-25, 30-30 हजार रुपया बकाया रहत है। गवर्नमेंट के बिल देबे नाहीं करते। एमा है कम से कम महीना भर में वसूल तो ले। अरे, जब छूट आओ तब तो जमा करी थी। एक काम कर, लगावा यार, तू लखा ना यार। मीटर ना लागे। पहले उम्र हुआ। अगर केबल कटा ठीक है ना, हमको हाथ लगा दे, चोरी करे आए हैं। अब हमें गाँव वाले इकट्ठा हो तो मरबो करिहैं। का नाम है तो है? का नाम है? सजीवन। सजीवन। ठीक है, बिजली चोरी केस तोरे ऊपर ठोका जाए। आवा चला। कैसे चोरी केस ठोकबे बताओ, जब चोरी ना करे ही तो। कसो है भाई? ओए! ए यार, सोवत हाँ, ठोक के चला। अबे, ई का करता है? अरे, ठोकत जात रहे साहेब। अबे साले, मीटर ठोके के बात करते ही। अबे साले, पगलई है का? हैं? दिवाली में ठोके के हम कहत ही। ओकरे मुड़वा ठोकता है। साहेब, जगह पहिले बताइ देवा करा। इतना दिन से काम करता है, कुछ पता नहीं बा। फटाफट काम करा जल्दी। अरे पहले मीटर लगाई तो ठोक। ओए, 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 ये का होता हो यहाँ? हैं? अरे मीटर ठोका जाता है। अरे यार, एक ही लगा है तो का करे, एक ही ठोकत आई? हाँ, स्मार्ट मीटर है ना। वो कौन मीटर है? हाँ, वो पुराने मॉडल के मीटर आटे। ते अब एसी का होए? एसी बिल आए। का हो, जब एसी बिल आए, तो जौन वो मीटरो लगा है, ओसी का सुरंग आए का? नहीं भैया, सुरंग ना आए। तो? बिल उहू मीटरवा से आए। हाँ। लेकिन एह मीटर में आपका फायदा है, ओह मीटर में घाटा है। अच्छा, ओह मीटर में हमका घाटा है? हाँ। तो एह मीटर में तुमको फायदा होए। कैसे हमका फायदा है? है ले, जब ओह मीटर में हमका घाटा हो सकता है, तो एका लगावा यार, जरूर तोहका कुछ फायदा होई। नहीं, फायदा हमका नहीं ना, फायदा आपै के है। कौन फायदा है बतावा? एके खासियत ये है कि जितना बिल बना रहे, हाँ। अधिकारी लोग आपके पास दिन पे दिन भेज देवा करिहैं। कैसे? एहमा जौन आटे सिम लगा है। एहमा सिम लगा है? हाँ। अब बिला कहाँ भेजिहैं? ऑफिस से। ते काम न करें? हाँ। जौन सिमा लगा है, वहीं ऑफिसिया का तो अपने पिछुआ डाल लें। कैसे बात करता है यार भाई? हम कहत है यार, एक मीटर लगा है, ओका समझो ना चले देता है, एक लेके फिर चढ़ बैठा है तू सब। तो ओका हमसे लेके चला जाब ना, वो आपके मीटर जमा होइ जे। हाँ, हमका उल्लू ना समझा। ये काम करा, ठोका यार तू। ए, मोर सुना, हियाँ ना ठोका दिवाली में। ताओ। बताइ देत ही। तब कहाँ ठोका जाए? तू लाइक चला है कि निपोरा हियाँ ठोका यार, तू जिंदगी भी है मीटर ठोकते रहबे सबके हू। भैया, आप समझत ना, ना एके खासियत, कितनी बड़ी खासियत आए एके। ना, उहो बता दे खासियत हमका। एमा खासियत यह है, आपका रिचार्ज करे के पड़े। हाँ। रिचार्ज करिहैं जितना, हाँ, उतना बिल पइहैं, मतलब बिजली पइहैं। अच्छा। हाँ, और आप जैसे कहीं चला जात हैं साल 6 महीना के लिए, हाँ, तो आपके मीटर से बिल ना आए। एक काम न करा भैया। हाँ। हमरे घर के चारों कइती 15-20 फीट ऊंचे, हाँ, तार घेर दे, हम सब निकले न पाई कतो यार भैया, निकले न पाई। अरे तार घेरे से निकले से का एमा ताल्लुक है? अरे यार और का, मतलब एक मीटर लगा है, चलत है अच्छा खासा, फिर लाइक चला आया तू सारे हमका, मतलब चाहत का हुआ पब्लिक से बतावा? नहीं, हमसे कुछ नहीं चाहत ही। नहीं, उघार हो, ये देख ले, जौन देखे को होए। अरे यार भाई, कैसे बात करता है तू यार? तू यार काम करे यार। एमो सुने, अगर ठोके ना तो तोरे ही मुंडहिन में महू ठोक दे, बता देत ही। ठीक है ना, यही घूमे लग ले अपन मीटर। भैया, बिजली विभाग के आदेश आया, आपको लगवावे के पड़े। कहो साहेब जी, हमका एक बात बतावा। पूछे। बिजली विभाग के आदेश आहे तो आप सब ना घाम देखत हा, ना ई दुपहरिया देखत हा, सीधा दे हा मीटर लगावे बिना। हाँ। जौन हो कुछ दिक्कत रहा तो ओका के समाधान करे? अरे कौन दिक्कत है भाई? अरे यार, राम अजोर घरे खंभा टेढ़ होइ गया है। खंभा टेढ़ भा है? हाँ। कैसे टेढ़ भा है? ऐसे झुका है ये, ऐसे। ऐसे? हाँ। हाँ, तो फिर आंधी आए अब की इधर से ना, तो सीधा होइ जी। अच्छा, मतलब आंधी है तो सीधा होए? आंधिन से तो झुका है भाई। अरे यार, जमीन गीली होइ गया, ओका सही करावे यार। अरे, तो अब ओकर जमीन हमसे सही कराओ। अच्छा, ठीक है, जौन ट्रांसफार्मर है, हाँ, ओमे एक खूंटी सार लेके जहीं गदेला मुँह तुलुल तुलुल, वो मोबिल सार फेंकत है ऊ। एक काम करा, ओकर पैकिंग हम चेंज करा देब। अब हुआँ सार नहीं किया, का तार लड़त है, सार नहीं किया, तार दोनों में से लड़त, फिच फिच मारत सार नहीं किया, जैसे लगे छुरछुरिया छुड़ा होता अभी है में वो। अरे तो भाई, गलती आप ही सब किया है, जौन डार तारे में लड़त या ओकर डार छिनगाए द्या। तो साहब, अगर हमका जरूरत पड़े, अगर एक आवश्यकता पड़े, तो हम एक स्मार्ट मीटर लगवा लेब अपने आप। अरे, तब वहीं का दिक्कत है? ले, काहे ना दिक्कत है? मतलब, जब डार तारे में लड़त हम छिनगा सकी थे, जब हमका ये जरूरत है, हम लगा लेब, ठीक है कि ना? चलो, ठीक है। अब वहीं आवा, आवा, अब आवा। हियाँ साहेब। हाँ, का भा? ई देखत हा जौन जगह है मेड़? हाँ, हाँ, देखत है। हाँ, ये पकड़े सीधा अगले गाँव चला जा, ठीक है कि ना? और शुक्र मनावा कि यार हमरे गाँव केउ मेहरारू ना आए हैं। हाँ। सब नेवते गए हैं, नहीं तो ओका खेद लेती है, भागे रास्ता न पउते, मजाक ना करते ही। अरे भाई, हम सब चला जाए, इतना का जरूरत है रास्ता दिखावे के? चला हो, ले, रखा। मीटर रखा। आवा। अरे कॉलोनी दे कौनो, कौनो वो सरकारी लाभ दे जौन फायदा होए। बस तू सब गरीबे के लूटे चूसे चाहत है एकदम। अच्छा, तुसे गरीब है, घर जौन पक्का बना है, कॉलोनी चाही। चला। नहीं तो का हम मड़ई बनाए के रही का? कसो सजीवन, सजीवन खरबूजा खाबे? ए सजीवन, बियर पीबे? चखना बा? हाँ यार। यार ले यार खरबूजा, बताओ ता बियर पीबे? हम जानते तोका बोलाओ तो उठबे ना, बियर के नाम ले तुरंते जैसे गोजर छटपटाबे। का भा, किधर बरे बोलाया? चला खरबूजा लाए खावा जाए। मतलब यहीं बरे उठाया हमका हो? हाँ, का भा? चला। चला। तो कहो हे, हाँ। हाँ। अरे यार, वो का बोलते हैं, महाजन बेटौना बराती कहत रहा। एक बात बताई, तोहरे साथे हम जाब ना बराती। हम कह दीन है तो कह दीन है। चक्कू ले लावा। आवा, रोक तो बताई थे, रोक। सारा नहीं के, आवा, स्मार्ट मीटर लगाउबे तू? दम होता रोक ना। यहाँ स्मार्ट मीटर लगावा है, दोबारा देखाए पर ठिकाए ना, समझे कि ना?